बतावल बहिन, तोहार ई अवस्था हमसे नाय देखा जाता। तोहरे इहाँ केहू तोहे पूछतउ नाय, न तोहार बेटवा पूछत हन, न तोहार पतोह पूछत हन। इहे ही आय आजकल के जुग जमाना। मनई बेटवा बिटिया होत हन, बड़ा खुश होत है, बुढ़ाई दाई खोई। अब इहे देख ल, बुढ़ाई दाई तोहे के पूछता, परी अहू। अब तोहार केतना उमर बा, हमहू से त छोट अहू। आ हम देखा अबे टनटन अही। हमरउ इहे बहिन उहइ हाल बा, बट एक्खे आदमी बा, उ नगद मिल गवा बा। अब बुढ़ाई दइया में के सहारा रहे, वो हमार हन, हम उनकर रही बस, अउर का बाटइ। चिंता जिन करा, देखत अही, बिलिया उला देख लेत अही, पूछ लेत ह केतना का बा, तब बताइ देब तोहरे हियाँ जाए के देखी। केहू ना दे, ओ बहिन बताऊ, कुछ मदद कइ देबइ। इही दरिये हमरे बेटवा रहत एक्खे, हमरे भौजाई के लड़किया, त सोचत अही उहू से बतियाइ लेई, चली जाई घूम टहरी आई। बहिन अब एतना दूर आई है, ना जाबी होए, बुआ इहीं आए, इहीं से चली गए, है कि नाई? अउर बहिन सोचत अही न, इहीं चल के तोहे बिना रच के दाल अउर रोटी बनवाइ दे, खाइ लिहू। अब बहरे केतना खाबो, नुकसानउ करे। आजकल के बहरे केतना खाना खाए खाए देखत हऊ, नान नान लड़कियन के बीमारी धइ लेता, कैंसर जैसन बीमारी नान नान लड़कियन के होइ जात। बतावा, सोचइ वाली बात बा। कहाँ गए बेटउआ के नंबरवा? अखिए उसका हम फरियाता। जात घंटी। बहिन आराम करा तू जानू, इतना टेंशन जिन ल। हाँ, हेलो। हेलो। अरे बेटवा। हाँ फुआ, पा लगे। हाँ, खुश रहा, खुश रहा। इहीं आए रहे मछरी शहर। अच्छा फुआ। हाँ, त घर और बनवाए है, त सोचत ही बेटवा आई घूम जाई। अरे फुआ, आओ, काहे ना उबे? पतोहिया खाते कुछ खाऊ लेई। हाँ, हाँ, जवन कहू तवन कही बनवाई देई। हाँ, अरे हम आवत ही तब कही, जानत है बेटवा अस्पताले में आई है। अच्छा, केहू के देखे आए रहे का फुआ? केहू के देखे का, उहइ उर्मिला हईन। चल ठीक बाटे फुआ, तू आवा, हम आवत है तोहे चौराहा पे लियाए लेब। हाँ, ठीक बा, आओ लियाए ले, तब लियाए के चल, देखे ना आई यही, अब गल्ली गुल्ली भटकबई, जानत है शहर है। नाही फुआ, कौनो ओरी सा, वहीं चुंगी चौराहा पूछ ले, वहीं आके खड़ा हो जात है। ठीक बा बेटवा, आवत है राजा। ठीक बा। ठीक बा। अब देखा इहे या भौजाई के लड़किया एतना मानत जोनत है नेन्हन, एकदम जान ला करेजवा में नाय रहत है। अब का चाहे बतावा, कहत बुआ आइली आइली, हमही हरक देहे कि का उबा परेशान होई। तब चलत ही बहिन, तू आपन ख्याल रखू तनी, कौनो दुख तकलीफ होए त बताऊ, हमरा उहे न करिहइया धरे रहत है। इहे घुटनवा काम नाय करत, जैसे बतास धरत का। जब देखउबे डॉक्टर के ना, कहीं बहिन वजन कम कर, वजन कम कर। अब वजन कमइ नाय होता, केतनउ कम खाइत बहिन ना, का बताई, घिये की नइया लागत है, मोटाना ही आवत ही। पता नाय सुगर उगर बा कि थायराइड बा, फूली आवत ही, अब चेक करउबइ। ए बहिन, हउ रच हमार चश्मवा दइ दे तू, ठीक रहा। हाँ, लगाई ले, जानत हउ बहिन, घाम ओम रहत है, चिन्ही न हमार बुआ। चलत ही तब, कौनो दिक्कत होए बताऊ ना। हाँ, धोती के सही कइले चलत ही। ए बेटवा। हाँ। कहत हई जौन अंदर में भर्ती अहिन, तनी देखा ताका ध्यान से, मेरे पड़ोसी अहिन। ठीक। हाँ, बड़ा बीमार आदमी, रोज टेंशन टेंशन में बेचारा मरी जात अहिन। बेटवा पतोह दू दू ठन, बेटवा कौनो पूछते नाई। हाँ, तनी ध्यान दिहे, तना पैसा वैसा जिन लिहे। कहत हई बेटवा, कितना खर्चा बर्चा आए? देबू का? देइन देइ, पैसा कौड़ी के नाई उ बात बा, दइ देब, रान परोसी हन, दइ देब, आज नाई का काम है यही। कितना भा दइ देब, पैसा कौड़ी अपने पास बहुत बाटे, कितना बा बतावा? 50,000। 50,000? ठीक। बक, पागल है का, आगे मुते है तो 50,000? ए बेटवा, इलाजवा के केतना भा? इलाजवा के बताओ तो। 50,000? 50,000। बदल दिया का किडनी उडनी? नाही, किडनी उडनी नाही बदले। तो 50,000 के था कोई भैया? इलाज है बा। ए बप्पा रे बप्पा, कवन इलाज, का बीमारी बा 50,000 होई क्या? अब बीमारी तो बहुत बा, बीमारी पहले सोए सोए खाली 50,000 इनकर जाता। सोए सोए तब चलत बा, दवाई सुई चलत बा, तब बहुत बा। अरे भैया, कहत है बेटवा, इतना फल फ्रूट आई बा, खाए पावत ना होई। नाही खात नहीं, काहे ना, थोड़ा बहुत तो खाता अब है। सर जाए लेहे जाए कहा तंगा जिन बताया। ले जा। बताया जिन। ठीक हाँ, बा। बताया जिन पड़ोसी रहे, कहीं आन फल ले गए। मऊ ले आई रहे एक दर्जन केला, लेकिन देखत है मार सेब संतरा कुल गाजर सब देखे आई हन त लेके आई हन। त अपन ले जाते थोड़ का ना। ठीक, ठीक। चलता ही। 50,000, बाप रे बाप, 50,000। कैसन सैया क फोन आवत हमरे? हेलो। हाँ, का करत है? हाँ, ये किचनवा में खाना वाना बनावत रहे, का भा? किचनवा में खाना वाना बनावत हऊ, त एक जने खनवा बढ़ाई दिहू। केका बिना? अरे फुआ वहीं बा, और ई कहे बिना फोन के है ना कि मनई के नाई तई साड़ी ओड़ी पहन लू, सूट सलवार जिन रहू, नहीं फुआ ना खाई नाई तोहे। अच्छा, अच्छा, आइ गए ना हमरे सबके खुशी में आग लगावे। ठीक बा, पहिन लेबे साड़ी। पहिन लिहू, और आवे से पहिले उनकरे पहिन लिहू, नहीं तो नहीं जनतू ना आए, एको बार न रहे देही मुड़वा में, टकली कइ देही बरवा बीन के। और हमें तो जनता ही हो कितना बिगड़त हिन। चला ठीक बा, पहिन लेबे, ज्यादा दिन रही त ना? अब रही कि न रही, हमें का पता। यही शहरवा में रहीन, त फोन के रहीन, हमें कहत हन कि हम आवत हई बेटवा, इतना दिन घर बनवाए है। हाँ, त ठीक बा, लियाई के आवा, उन्हें रहाई ना देब ज्यादा दिन। अरे, त तोहार छछन उनकरे सामने ना चले, वो मम्मी तक के ना छोड़े हैं, त तू कौने खेते के मुरई हऊ? अच्छा, ठीक बा, लियाई के आवा, देखी थे, उनका छछन हमहू देख लेई। हाँ, धर फोन और जाए फटाफट तैयारी कर, घर दुआर साफ सुफ कर ले, वैसे गन्हवाए जिन रहे। अच्छा, चला ठीक बा। बड़ी इनकर फुआ और रे, आवे तो देख लेई थे बूढ़ा के। बतावा ला, कहत रहा बेटउआ शहर में बाटइ, घरी कवन शहर आ? रोड पे इतना गाय हगी देहे बा, ई त गाँव से बदतर बा, इतना सब कचरा मोहारे के फेंके बा। गउँवई आपन भल रहत है, दुई चोथ गोबर लइके लीप द, चमकई लागत है। सुने रही ये जमीन बड़ी महंगी बा, कुल प्लाटिंग भई बा। अच्छा भइया, बतावा ला भौजी, हमार लिखाए देहेस बेटवा बिटिया बिना कुल गाँव खेत बेच बेच। अब हाँ 2 रुपया मांग लेई त नंदे बिदा जर सो लगी जाए। अउ बेटवा पतोहू के देखा शहर में घर बनवाए देत गहन। एक बेटवा रहा नदिया गड़ा कहे, "आव फुआ के लिया चल, हाँ फुआ, आव तोका आना आवत ही, चलत ही निबहुरुक बताई थे ना, बुआ का आना ही ना आइन, मेहर रोक ले होत कहाँ सही, चलत ही दबाई के रहब 2-4 दिन, अब जाबा न करब।" बतावल इतना गंदगी, तबई शहर वाले हमेशा बीमार रहत हन, केहू क डेंगू, केहू क मलेरिया, हे ई हाउ कुल भा रहत है। इतना कचरा। कौन है रे, मर जाता है, देखात नाई बाटे, मुंह पसार देत जाता है, छते पे से कचरा लुकावत जाता है, शरम नाई आवता? एक डब्बा वास लेई, डब्बा में धरी, नीचे चाहे जे रही, ऐसे मुँहे फेंक देत जाबू। अब पता नहीं का फेंकत गइन है, राम राम गन्हमाई देत गइन। ऐसे लड़किया बच्चा हगे रही, हगीस फगीस निकाल फेंक देही मुँहे। हे भगवान, का चली आए यही झूठ है। चली गई होई त अपने घरे। गाँव में कितना बढ़िया बा, देसी साग सब्जी कुल उपार उपार खा, ये कुल केमिकल खात जात होई। चली देखी भइया, घर दुआर निपोरा बनवाए हन। केहू बा? बेटवा? ए पतोहू? हे भगवान, कतौ गलत जगह त नाई आई है। अब मोबाइलिए में त देखे रहे, इहे त रहा, सबसे पूछबो करे है, सब इहे बताएन है। के हाय खटखटावत है? अरे फुआ तू? हाँ। चलो बैठा, बैठा। आई गए, आई गए, हम कहे चली। अरे त कपरवा बैठ जाबू का बुआ, नीचे बैठबू की? गोड़ लगत है। हाँ, ई का पहिने है चीर बाती? ए फुआ, तू का उते मन सुनावे लगू? पगलई यहू का एकदम, मतलब सास ससुर लगे नाई हन, त एकर का मतलब कुछ भी पहिनबू? बा, घर दुआर त बढ़िया बनवाए लेत गया। हाँ, बैठी रहा, पानी वानी लेके आवत है। हाँ, पानी ओनी काहे लेके अबू? ना पहिले स्कूल धरे रहे, कहाँ ग निबहुरो तोर भतरा रे? तोहन के ताने ज्ञान फुआ। लुआठ हमई आना ज्ञान है, तू सबे त सोचे बुआ ना आवै तब नगद बा। हमसे त सबई कन्नी के था बिना उबियान रहत है। पता नहीं काहे बोलत हऊ काहे फुआ? कब कहो का कहे है कि आऊ हमका लिया चल, इतना भूलत भटकत, इतना गल्ली कुच्ची में तहार घर बाटै, 52 कॉलोनी में झांकत झांकत पूछ का आए कि भैया कहाँ बा आदर्श बेटवा घर, तब जाके बताएन। उन तक आयन तुरते का धन जाते हम फुआ का नहीं। अरे, त इतना बड़ा घर दुआर बन गयो, बस बुआ के हिस्सा मिले में कि नाई? का तोहरे घरे तोहर हिस्सा नाइन का जोनिया लेबू? जुबान लड़ावत हुए, बुआ में ऐसे बोलबू तू? आई गए नाक लगावई। 2 इंच ले लेब, कुछ हो जाई? कवन ब्लाउज पहने है, पूरा गला छितरान बा, आगे पीछे। और काऊ मच्छरदानी लगाई ले है? पागल नहीं तो, एका दे काट के मच्छरदानी सियाई लेई। फुआ, आजकल फैशन आई। ऐसा फैशन है, आग लगाई। बुआ पल्लू लेब, अपना मोड़ खोले हैं दुष्ट कतौ के। इन्हें एक तोप ताप लेई, आवै दे बेटवा के बताई थे ना, इतना कपारे पे चढ़ाई लेबा। ऐसे ही रहत हू, बतावा, चार दिन बिदा तोहे सबके गाँव जाए के पड़ी, कैसे रहबू? छी, छी, छी। और ई बताओ दुल्हनिया, तोरे अरोसे परोसे कुल कवन जात बिरादर हैं? कौनो कौनो बुद्धि नाई न का? नीचे से आवत ही हेरत हेरत ऊपर से कुल कचरा फेंकत हन हमरे मूड़े पे, ई कुल शोभा देता? अरे फुआ, होई गयो है केहू से गलती, ऐसा मत बतावा बोला। ला, शहर में घर बा, मानत ही बिटिया, अब कचरा उचरा बिने एक ठे डस्टबिन यूज करा, उम्मे डाला कचरा, गाड़ी यहीं आवत होए, लई जात होए, कुल ऊपर से बहाई दे जाता हन, ऊपर आवता। अरे फुआ, जाए दे, इतना मत चिल्ला, गलती होई गयो, केहू देखे ना हुआ, फेंक देस। अरे ऐसे कैसे बेटा, तब रास्ता हवे, ऐसे ना फेंक दे चाहे कुछ भी ना। अब पता नहीं, चल मान लो उ त हा, पार्सल फार्सल कौनो आई रहत, खोले वहीं फेंकिन, ऐसे कहूँ केहू कचरा फचरा फेंक दे, त ई होए बुआ कैसे आइब कौने हालत में, है कि नाई? जूठ मूठ खाए रहे मनई, उहो धरे रहे, ऐसे बहाई दे, त कितना खराब लागे, बतावा। फुआ, ई शहर हो, यहाँ ऐसा ही होत है। चला ठीक बा, जा त पानी दानी लई आवा, पी। हाँ, बैठी रह, लइके आवत है। रच क प्लेट सलेट आ देखा, ढोंड़ी के नीचे ले साड़ी पहने हऊ। इहे कुल त आजकल के बिटेनी क बा, इन्हें के ऊपर पहनी, इतना नीचे पहनी, गाड़ी में धसाई ले ही साड़ी। इनकर सबका सहूर देखा, बप्पा रे बप्पा, कितना बड़ा घर दुआर बन गया बा। के हमरे बेटवा बेटिया कुल जरा सोलगा बाटा, इन्हन कहिया आगे बढ़ी? आन के देखी त हमार आँख पिराए लागत है। दू ठे हमरा उहन कुछ कही के जीवन में आगे बढ़ जाते हैं त नगद रहा। उ ओकरे आशा रहे, उ ओकरे आशा रहे, कौनो मिला कुछ नाई कही पावत हन है। कुछ कही के एक्को रूम बनवाई लेते नहीं, अगले बगले ले लेते हैं तब आओ। इन्हन देखा कितना बढ़िया कुछ सजावट करे हन, सोफा ओफा बढ़िया बाटे। ल फुआ, पानी पी ले। ई का रे पतोहिया, आचे काचे का गिलास? हमका जात बिरादर नाई है ई का? अरे त का भा फुआ, पनिये हो पीबू त पेटवे में जाए, चाहे काचे के रहे, चाहे स्टील के। अच्छा, स्टील के बर्तन नाई धरे के घर दुआर बनवाए लेत गया, एकर ई का मतलब है? ये आचे काचे में बुआ पानी पीही? अच्छा, इहउ आचे काचे कब स्टील ना आँखी देखाए। सही बात है। शहर में ऐसे ही होत, शहर में आए के कुल भुलाए जात जा। जिंदगी बीत गई वही गोबरे माटी में, यहाँ भाई हो विदेशीन। शहर में यही होत है। ई कैसन अमोसा समोसा लेके आई है? मीठा समोसा हो, खा ले। अच्छा, ले पकड़। स्टील के बर्तन बा कि नाई बा? बा। जा, ओमे पानी लिया, ओमे ना पियब हम। बढ़िया इन्हें आचे काचे के। जाबो कि बैठी है हुआ बाई? पता नहीं कहाँ से आई है, कच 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 करई। कुछ कहत हू का? नहीं। का रे दुल्हनिया। का भा? कई दिन के बाई बासी फासी दे दे है। तोका खाए से मतलब बा कि कई दिन के होई जाने से मतलब बा? अरे राम रे राम, ई त जैसे लागत बासी ते वासी बा। हम भूख लाग, हॉस्पिटल में 3 दिन से जना। कई दिनक बाद है। तू खाली खाए ला ही मत पूछा। या बा ना सीधी बर्तन में ना देवाता। हाँ, तो पी ला, अब आई बा। जा पूड़ी बखीर बनैने आवा फट से। ई का होत है? ई क्या होत है? पूड़ी बखीर बनैने आवा खाबै, और का होत है? घरे से खाना खाए के नहीं आई हो? ऐसे बोलबू का? ऐसे तमाम से मरबै ने। तोहरे जैसन पतोह पे तबै त कुलच्छनी है, शहर में रहते ही हऊ, गाँव में रहबू चार चूल्हा दुइये दिन हम कह देबू। अब हटा, हमरे कपारा मुतबू का चढ़ के? पता न कैसन फुआ हन, सही कहत रहेन हो। छछोन्नर एस मोह बाटई है, कजनी का गुण न सहूर, कजनी का देख के बियाह कई देहन है। बच गया हमार बेटवा की, कजनी के अब रह जावे त बताइत ना। अरे फुआ, पालागी। अरे बेटवा, खुश रहा, खुश रहा। और? और ठीक बताई, देखाने ना चुंगी अब हमें। कहाँ बुआ देखाए, अब त मेहर देखाए। मेहर बसा नहीं त बुआ थोड़ी देखाए। फोन लगावत रहे तो लगता ही ना, अब स्विच ऑफ स्विच ऑफ बतावत बा। का रे तै ढोंड़ी चटना है का? ऐसे तो धोती पहिनाए है मेहरारू के, ऐसे साड़ी पहिन जाता है। काऊ पहिने बा मच्छरदानी, ऐसे ही रह जाता। अरे फुआ, आजकल फैशन हो। अरे सस फैशन, आग लागे जाई नदी के गाड़ू। पल्ला फल्ला लेता ही नाहीं ना, वो पल्ला ले कवन फायदा जब पूरा आर पार दिखाता। का रे फुआ, बताउ तै हमें एक बात, घर में के देखत बा? अरे नदी की गाड़ू, केहू अचानक आइ गवा, अब जवन साड़ी पहिने बा ना, जैसे मछरी मार ले, जाल लगाइ के। कैसे पूछत पूछत यहीं पहुँच गए, हम ना जान पावत है, फिलहाल केहू ना जानत है। इतना गल्ली कुच्ची में कोपचे में लई ले आया, वैसे घर दुआर बेटवा बहुत बड़ा बनवाई ले है। हाँ फुआ, तोरे आशीर्वाद से बनवाई ले है। आशीर्वाद? बुआ कहिया आशीर्वाद दे दिहिन? बुआ त जब देखा तब बद्दुआ देहे हईन। कुछ कहत है का फुआ? नाही, हमार त आशीर्वाद हमेशा तोहरे संगे रहे। बस फुआ, ऐसे बना रहे, बदलापुर फ्लैट ले वाला है। जल्दी 30-40 लाख के बाटे, गए एक दिन देख के, 2 BHK, मतलब ना दुई ठो बेडरूम रहे, और वैसे जौन बैठी है वैसे हाल रहे। एमन त एक्के BHK बाटे, मनई मेहरारू हमाइत ना है। फुआ, का सोचत है? हाँ, का कहा? मतलब एमन जैसे हाल बाटे, एक बेडरूम, एक किचन बाथरूम, ये कुल बा, वहीने दुई बेडरूम रहे। कबहू तहूँ अउबे सोबे, अब ऐसे। अरे बेटवा, झूठ है, इतना लेत हर देश पर का होए हुआए? अरे फुआ, आशीर्वाद तय बनाए रहो, बेटउआ होए, एक ठे वहीं रहे, हम यहीं रहब। अब मेहरा लड़िए कर रही, को फ्लैटे में रहे, हम अपन यहीं रहब। हाँ, ठीक बाटे है, सही बा। सुनत रहे तोर बहिनिया ना आई अउतई। बहिनिया कहाँ है? टिन्न पिन्न भवा बा। जाए देते फुआ, उन्हन बारे में जिन बतिया। ऐसे छोटकी बुआ के त्याग देत गया, ऐसे अपने बहिनी के त्याग देत गया। जीवन में का बा, सही बा, बहिन बिटिया जरूरत कहाँ तोहई सबे के। ऐसे ना कह फुआ। नाही, सही बा। अगर इतने बात रही होत तो तोके हम कहित कि आवा, बताई देइत हम ड्यूटी बाही, मेहरारू कामे से गई बाटे। हमें कहाँ आना ही आया, तू तो गल्ली गल्ली नचाया, पूरा गल्ली नाचे मिले नाई। इहे या बुआ बिन का लइके आया, इहे तो आज चार ठे देवाल देख के बुआ खाए। तो पानी उनी ना पिया इसका? पानी पिए का है बेटवा, कांचे गिलास में तू सब बतावा, जात बिरादर नाई है। पागल है बुआ, भाग भूख के आई है हम तोहरे फूफा लाए। अरे पूरी बतिया तो सुन। सुनी ना, सूसू लाग बा हमरे, पहले बतावा केहर जाई बेटवा। ओरे चली जो, और एक बात और सुन, कांचे गिलासे में हिनाते पानी मिला है, देखबे त कांचे के बोतलौ रखा होए, तांबा घड़ा में से कांचे गिलासे में निकाल तब तोके पानी दिया गा होए। हाँ। स्टील में पिए से फायदा ना होता है। और तांबा उबा में पिए से ना लंग्स वंग्स ई कुल थोड़ा सा हाइड्रेटेड रहता है और ना इम्यून सिस्टम बढ़त है। हे बेटउआ, चलते तोका कोमा में लियाई चलित। कोमा? हाँ बेटवा, सोचत ही तोका कोमा में लियाई चली, मजा आए, चला। कोमा में कहाँ जाबे फुआ? कोमा में मतलब याददाश्त चली जात होके कोमा में जाए का? नाही, कोमा सामान ले आई, एसी, फ्रिज, कूलर कुल मिले, मोबाइल सोबाइल कुल, कोमा में चली आवा हम तू। तार माई गई रही एकदम, उन्हें लिया गई रही कोमा में। ओके क्रोमा कहत हैं। का कहत हैं? क्रोमा, इलेक्ट्रॉनिक सामान मिलत है। अरे बेटवा, हाँ, उहे क्रोमा में कही। हम तो कही फुआ कहाँ से रास्ता तय कोमा के देख ले। एक काम कर, जो तय कहाँ जात रहे जाइया। हाँ, बाथरूम कहाँ बा बच्ची, कहाँ? ए रे बा। हाँ, किचनवा के लगा? किचनवा के लगा ना, वह बगलिया दरवाजा लाग बाटे। अरे बेटवा, उहीं बनवा, उहीं खा, उहीं हगा, हम कहीं बहरे होए। बहरे होए? अरे शहरवा में जब इतना ही हम घर ही ले आई तो बहरे कहाँ जा भाई? घर में मगज जात है। अरे वो अलग से लेटरिन बनी फुआ, तज्जो हमार दिमाग जिन सनकाओ, हम जाई तनी देखी तोरे पतोहिए के देखी कुछ बने बनाए बतावल बा। तू सबे घर में खाता, घर में हगता, तबहु भगवान इतना धन दौलत देत हन, हम सब इतना दूर जाइत तबे त कुल फटा छिता बा। रुक, हम ओके सहे देत हई, कुछ तोके बिना खाना पीना बनाई दे। ओका कहे पूड़ी व खीर बनवाई, बिना त कहत पूड़ी व खीर, पूड़ी व खीर, कनी के गई बनवाई। जाई जोर से लाग बेटवा कैली, ओहरे बिनु उहे निचवा। हाँ, उहे, उहे, उहे। हाँ, ठीक बा, जात ही बेटवा। जो त हम जात है, ओके सहे देइत रच के। का रे? का भा? कैसन टीक मटाक करत है? फुआ आई बाटे, कुछ बनौबे खियौबे कि नाय? काउ बनाई खियाई तोरे फुआ के? सूट पहिने रहे त तू चार बात सुनाई दिया, कह दिया साड़ी पहिन ले, साड़ी पहिन ले, ता फुआ चार बात सुनाई दिहिन। हाँ, त साड़ी पहिन लेन त भले सुनाई दिहिन चार बात। मच्छरदानी पहिने के थोड़ी कह रहे, साड़ी पहिने के कह रहे। हमें खुदे ना निक लागत बाटे जालीदार पहिने हो अनारकली भैया हो। हाँ, त आजकल ऐसने साड़ी चलत है। कैसन सब ब्लाउज पहिने है, एक तल्ला, दुई तल्ला, तीन तल्ला? तू रहे दो, कुल फैशन है तो। हम त झुमकई देखे रहे तीन तल्ला के ब्लाउज, आवे लाग बया। तो फुआ भतीज का जनबा फैशन आजकल के। अब हम खाना ना बनाई पाऊ, का दिन पूड़ी बा खीर बनावे पे मटरे वाला, उ कुल हमरे बनावे ना आवतई। हाँ त पागल हऊ, फुआ हईन, बूढ़ बुढ़ापा हईन, इहे कुल खाई का और का खाई? तोरी नहीं है छोला चाउमीन खाई का, चाट पिज्जा खाई, मोमोज खाई? हाँ, त हम कबो ई कुल बनाए ना है, चला बनवा। अच्छा, ई बताओ, पानी पिया रहे, का दे रहे फुआ के? समोसा। पागल है का? गुड़ दे चाहत रहा तोके, समोसा दे दे रहे। जो एक काम कर, किचन में जो खीर बनाओ, हम बतावत है। एक काम कर, चीनी नाहीं देहे पहिले, और पानी नाहीं देहे, और दूध नाहीं देहे, और चाउर नाहीं देहे, और मुनक्का उनक्का नाहीं देहे दुइ चार ठे। ठीक। ऐसे खीर बन जाए, और आलू उबाल मटर, हम आवत है, पोइब अबहीं पूड़ी। पौबा ना? पहिले त जाबे ना, वहाँ फुआ देखे त का कहे, अबे गई बाथरूम में, वहाँ निकले ना त जीव खाई ना आए खाए बिना। ठीक बा, जाते बनाओ। हाँ, जो फट से बनाओ। पतोहू। का फुआ? आई दरवाजवा खोला। कौन दरवाजा? अरे बाथरूमवा के दुलहिन। बाथरूमवा के दरवाजा? कजनी कवन शहरी बाथरूम बनवाई हउ, ई बंद होइ गए। छोटका बाथरूमवा जौन किचनवा में बा। यहाँ का खड़खड़ाता, बिलार उलार घुस गई का? हे में, या बाई पतोहू। हे भगवान, सांस फूले लग रहा। ई बाथरूम है? बेटा, उहे त कहे से जब उहे जाओ ही किचनवा में बा। किचनवा के बगलिया बा बुआ। अरे। तोरे दिमाग उमाग नाई न, हमा बना नाई रहा, ते एमा घुस गयो तो। पतोहू, ये कइयो दरवाजा लाग बा, कुल नान नान बा, हम माता ही नाई रहे, ये बड़वार देखान हमके इहे होए। चला निकला, अब जौन कई धूत, कई धूत रह। ऐसी भल बाटे, इह गाँवे देश में लोटा लई खेते में चली जाऊ, भल रहत है। ई क्या परदेस में तू सब नान नान बाथरूम बनवाए रहत गया? पतोहू कह दे है, थोड़ा संभारू, बैठ पौते नाई रहे एम्मे। अड़ा से गए निकलवावा। अरे मोरे का माई। कहे तोहे फुआ तू ना? ई कैसन बाथरूम बनवाए है पतोहू? संभार के। ई बाथरूम ना है फुआ, ई डिब्बा उब्बा धरई के होता। हाँ, इमे डब्बा डुब्बी रहत है। नहीं मोट के अहू, एम ससक गऊ तो हूँ पगले वहू। सास बोले लिया भैया, उहे नदी गाड़ा कह दिया, निबहुरा कहा ताटई है, जो ही तबई कहत है, ई किचनवा में कैसे तोहन हगत है, ई खात, ई बनवत है। ई का हुआ? यहीं लटकावा वॉशिंग मशीन बा का? अरे फुआ, उ चिमनी है, जैसे गौवा में रहत है, खोला रहत ऊपर, वैसे ही हो। अच्छा, हाँ। गरम बहरे निकाले। हाँ। बढ़िया बाटे, ई कुल त हमरे हियाँ लगई नाई ने। हे बिट्टी। का हौ? ए, ये डब्बवा दई देते लेहे जाए, अचार खटाई धरैले बढ़िया बाटे। ए फुआ, हम चावल धरे हई। कौनो बात नाई, ले लिहू, तू सबे दूसर शहर में हऊ, गाँव देश में कुल हेरे मिलत नाई। एक काम कर बिटिया, लेहे जात ही, देखत हऊ या सीजन I गयो अब, अचार खटाई भर के ही बनाई देबे, आऊ तो हऊ ले जाऊ। कब सामान अब मत चोराए के लेके जाबे करे बुढ़िया। कि नाई? इतना संकोचात का हऊ? हमरा ही तो है, चला। आराम से। निचवा करे बा गोड़ा और ला भैया गोड़ा तबई लगिन के कपारे धरे खट्टा से धसी गया। कहा था ई खोले ओले आवत है, कैसे लेके जात हो? अरे बिटिया सिखाए दे ना महतारी ये सही। या खुल गया। बंद कैसे होए? बंदा वैसे दबाई दे हो गया। अरे काहे होत ना? बंद हो गया। इतना तेज से पिटबू, एको दिन ना चले। चले, इतना मजबूत बाटे, बढ़िया हम चलाई लेब ना, ढक्कन टूट गया, ऊपर अपन बोरा सोरा बांध देब रस्सी से, चलता ही। हाँ, तो मजबूत पैसा लगाए यही। अब आई गई हो, घर लूट के लेके चली जाबू हमार। सही कहत रहनो, फुआ बहुत हरामी बा है। हे हो, हे, रची यहाँ आवा। का हो रे? तोहर फुआ एकदम से पगलई हइन का, जब से आहिन नुकुरस चना चपवा के धई दे हइन। अब का कह दीन हमार फुआ? अरे बाथरूम लगे से लई जाके देखावे चाहे ना, वो गइन किचन में हग मूत देहिन। बक। और का? हम त बताए है कोही चली बाथरूम बाटे तो कहे किचनवा बोलिए, त हम कहे हाँ, दरवाजा लाग बा, त किचनवा में चली गई रहीन। और का ना? गइन गइन नवाई दिन, अब चलिए मुका पोछी। पोछबू न त का करबू? जब तू मेहरारू हऊ, अब वो हमसे पूछिन त हम बताइ दिया, अब अंगुरी पकड़ ले जब का फुआ के देखाउब कि बाथरूम में हिल जा। अरे, त हमें बोलाइ दे होता, नहीं लइ गया होता, दरवाजवा खोल के देखाइ दे होता। तू तो ऐसे ही अनारकली पहिने हऊ, हमार जीव जरा बाटे, ऊपर तो हम बोलाइ दे फुआ के लिया जा। साड़ी पहिना तौ दिक्कत, सूट पहिना तौ दिक्कत, काउ पहिनी आखिर हम? मच्छरदानी पहिना तब दिक्कत होत है, साड़ी पहिन तो उतना दिक्कत होत है, तू बल्कि सूट में ठीक रहू। सही कहत है यार। हाँ, अब जाके पोंछ पाछ के बनैबू कि खड़ी हऊ मुँह ताकत हऊ, फुआ का सोचे? जात ही तो है, तोहरे फुआ के बताई। फुआ जात है जंगले में, मैदान में बैठत है, अब ओके का पता कि कहाँ किचन, कहाँ बाथरूम बाटे। तोन्हन से ना हमार जीव भी आई गयो अब सरवा। ए बेटवा, बेटवा। का फुआ? आई तनी सुना बेटवा। का हुआ है? कहत है बेटवा, अब चलता हमें छोड़ियो त लल्ला। का भा फुआ, कौनो दिक्कत? नाही बेटवा, अब यहीं नाहीं रहा जात, जानत है, बूढ़ बुढ़ापा है, चार देवारी में तू सबे कन्नी कैसे यहीं कोपड़ी में रह लेत है। वहीं रहबई गाँव में, हवा पानी, खेते कियारी, गोरू बछरू, जानत है, ये तोहार मेहरारू इतना खियाए देस ना, ढेकार आवता। अरे फुआ, हमार घर निक नाहीं लाग का तोके? घर नीक बा बेटवा, नीक बा, घर नीक बा, तबे त एकदम जिउवे जरत छिनारी के। कुछ कहते का फुआ? नाही, घर ठीक बा, का चाहे, बढ़िया तो का बा। तोर चार दीवारी में सांस फूलत है, एसिया वाले घर में बैठ ना। एसिया में हमार नाक जाम हो जात है बेटवा। चल अच्छा, हम तोके बहरे डोलाए लियाई। नाही, अब तोसी केतना कुल कही, हगई मूते में हमें तकलीफ बाटई है। बेटवा आया कह देत ही, बाथरूम बनवाए है, इंगली सब पे चढ़ा खड़ा होवा तब जाई करा। गाँव में बा सही बा, अपन नीचे बैठ के कह ले, पता ना ए पे कैसे बैठे, ढक्कन खोला तब बैठे। इहे तोहई सब बिना त फुआ ऐसन लगवाए है आ कि धोवे बिना न त कप धरब न मक्खन, क्यों बटन धरे दबावत रहे, कुल मुँहे 25 मार दे। वही बिना त अंग्रेजी कमोड लगवाए है, जइया तू सबे निहुर के बैठे न, घुटना उटना में दर्द ना आवे, आराम से बैठ के कई ले। ए बेटवा, भाई हम अंग्रेजी में ना जाई पाउबई, घरे चला, मैं छोड़ दूही, ठीक बा? तोहार ये मेहरारू बा, 3 दिन सात पराठा खियावत बनई के, पूड़ी खियावत, कुछ खियाई नाई पावत। यही हम और दुबराई जाब, खटिया धई लेबई बेटवा। चल अच्छा फुआ, पहुँचाए दे। और सुनत रहे बेटा, वो तो बर्तन माजत। नाही रे फुआ। नाही, गणचटना नहीं ते। यही कुल करबा मेहरी गुलामी, यही शहर में जात ही कहब न भौजी से, कहब बेटवा गब शहर में रहत ना, मेहरी गाँड़ धोवत, बर्तन माजत। अब बाइन का जरूरत नहीं घरे में ना आइने। अब बर्तन माजे, चल बियाहे गौने में डेग ओग माजे के होए तो बोलाउ। अरे, उ ड्यूटी जात हत, कभऊ काल धोए लेत फुआ। चल, तोके छोड़ आई।